ऐसा है, फटाक से मोबाइल स्विच ऑफ करो। वो वाला मोबाइल कहाँ है? वो चार्जिंग में लगा। अरे हमार मुँह का देख लो, पैसा उठा के रखो जल्दी। काहे, का होइगा? तुम्हरे बड़े भैया की तबीयत खराब है, आईसीयू में भर्ती हैं। भैया की तबीयत खराब? हाँ, रवेवा करा अस्पताले, अपने बप्पा का दवाई ले, वही बतावत है। अब काहे सोच में पड़ गए? तुम्हें तो हर नाते रिश्तेदार से कहा तो ना कि कौनी दिक्कत हो तो बताओ, पैसा कौड़ी की मदद करबे। अरे यार, ऐसे कह देत है। तुम्हरे पास पैसा ले खातिर फोन जरूर करी, यही खातिर हम फोन स्विच ऑफ कर देन। ऐसा है, ज्यादा सोचो विचारो ना, हमारी बात मानो, तो लगा दीन जा ताला, कुछ दिन खातिर कहूँ चला जाए, आइहैं तो ताला लगा देखें तो खुदे चले जाएंगे। कही दिन कपड़ा बदल ले। अब कपड़ा बदलियो भी आ गए तो भाई ना। चलो। चलो। जल्दी जल्दी चलो। जल्दी जल्दी चलो का, इतना बैग गरू है, चलत नहीं बनी रहा। ला, ला, पे हमका ला, हमका ला। लो। महेशवा के लड़का बैठे के बता देगा? हाँ, बता दो। ए बच्चा, हमें घर की तरफ को आवा पूछे ना, तो बता देनो कि कई दिन से ताला बंद है, हमका नहीं पता कहाँ गई। ठीक है बच्चा? ठीक है। बताओ, वहाँ भैया खत्म होइ गए, हमका को बतावा तक नहीं रहे, हमका खबर नहीं मिली, बताओ उनका। अरे बच्चा, फोन कीन तो रहा, तुम्हारा दोनों फोन स्विच ऑफ बतात रहे, और दुर्गेश गेरा घर मा, घर मा ताला लाग रहा है, बताओ का कीन जाए? अरे बाप जैसे दाखिल भाई कब देख नहीं पावा जो हमका। लाल बाबू ने पकड़ के चला सिखाए ना हमका सब कुछ हमारे जीवन में। करन हमका पढ़ाई लिखाई न बताओ, वो बाप का हम देख नहीं पाओ अंतिम तो है भैया। अब रो ना बच्चा, जौन होइगा तो होइगा, अब का हो। अरे बाबूजी, का होता है? अरे भैया के जगह हमका उठा लेते हुए भैया का है करे? अरे भगवान, हमरे मेरी एक पप्पा की तबीयत खराब रहा, हम देहरादून चले आए, बाबूजी 15 दिन होइ गई। अब का पता रहा हमरे साथे ऐसा होइ जाए। बच्चा तुम्हारा भैया बच जात, पैसा नहीं रहा, यही नहीं सही ढंग से उनका इलाज नहीं हो पावा। अरे दादा, बताओ पैसा का दे, भैया की जान चली गई। बाबूजी, अब का कौनो तरह से तुम खाली खबर ही देती हो ना। अब का पता लाग गया तो भैया के बराबर पैसा खर्चा करके अपने देह के एक एक लहू का कतरा उनके ऊपर निछावर करके हम अपने भैया के बचा लेते हैं बाबूजी। यो जी का करे? अब रो ना बच्चा, अब जौन होइगा तो होइगा, का करी? छोटी कहाँ है? वही का ध्यान रखे, देखो तबीयत खराब रहती, रोए ना पावे। हाँ बाबूजी। अरे जैसे पता पान चलती तो हमारी कच्चे दिल की है, जैसे पता पान भैया खत्म होइ गए, वैसे बेहोश होइ गई है, बेहोश पड़ी है बाबूजी। हाँ।